रुपया पउआ, चाहे जौन कलर ल्या। ए भैया, बिरिया क भाव तू बाद में बताया, पहिले तू ई बतावा, हम दुहे माता जी नजर आवत है, हैं? ए बड़की जिज्जी, हम्मे लागत है कि तू अब फुरै बुढ़ात हयू, नाहीं तो जौन दुकनिया पे जात हू, चाहे जहाँ जात हू, सब तुहे माता जी कहत है। जब बुढ़ात हयू, तब काहे इतना चिढ़त हऊ जिज्जी? हाँ, हाँ, घुघटारौ, दखिनहौ, हम बुढ़ात हई, तू जवान होत हयू ना, तू जवान होत हयू, घुघटारौ। शांति से खड़ी रहा, नाहीं तब इहे बिरिया मुँह में जुहाई देबू। ये देखा, बुढ़ात हई हम, बुढ़ात हई, जवान होत हई, तुमसे तो जवान है वही हम देखाइत है, न बूढ़ नजर आइत है। शांति से खड़िए रहे, घुघटारौ। अरे भैया, हमरे भौजी का तू माता जी कहत है? अबहिन तो इनके छवै लड़के हईन, अउ उहो झीन झीन हईन। इतना जवान हमार भौजी हईन, तू उन्हें माता जी कहत है? माफी मांगा, हमरे भौजी से माफी मांगा। हाँ, का कहन, छवै लड़के? अबहिन और होइहैं का? रे भैया, ई दुनिया में कौन कौन मनई पड़ा हईन। अरे दीदी, हमें माफ कइ दा दीदी, बहन जी, हमें माफ कइ दा, माता जी ना कहिबे। बताओ बहन जी, का चाही, का चाही, जल्दी से हम तुम्हें देई बहन जी। हे भौजी, तनी जल्दी करो, हमरे बहुत गर्मी लागत बाटे, जौन लेक हो जल्दी से लो, झटापट चली घरे। हे बहिनी चुलबुली, सुना तनी, हम्मे अगर केहू बाजारी में टोक दियत है ना, तो हमरे बहुत तेज गुस्सा लागत है। जब हम बाजार करे आई, तो हम आस्ते से बाजार करीत है, और जौन है हमें बीच में टोका ना करा। और तुमसे के कहे रहत ना भारी भरकम साड़ी पहिन के आवे का, नॉर्मल साड़ी ना पहिन के आवे का? आए रहू फैशन देखावा तो देखावा, बैठी रहा वहीं, बैठे क पाए हैं तबो, इना के शांति से बैठी रही वहीं, और शांति से बैठी रहा चुपचाप वहीं। हम अपन टाइम से लेबे, जैसे हमें लेक बा आराम से ले लेबे सामान, तब हम चलबे, जानियो। हे अम्मा, हे अम्मा खातिर उहे पिचकरिया ले दा, हमें बहुत नीक लागत बा, हमें उहे पिचकरिया चाही। ए करेठऊ, अबहिन हम कुछ खरीदबे ना किया, तोहरे खातिर पिचकारी लाई दी। कल्ले में चुपचाप खड़ा रहा, कुल सामान खरीद लेबे, खरीदारी कइ लेबे, जौने हिसाब से पैसा रही तब वही हिसाब से पिचकारी देबे। यही नाते हम लेके चलते ना गेदहरी के दहरा, खींच पीच लेके चलत है, नरक रहत है, ई लई दे, ऊ लई दे। ए बड़की जिज्जी, रिसिया जिन, और जौन जल्दी से जौन लेक बा तौन लइके चला, बहुत तेज घाम होत बाटे, नहीं तो देर होइ जाई, जानियो। हाँ बहन जी, जौन लेक होए आप लोग का जल्दी जल्दी बोले, हम देखाए देई, और जौन है जल्दी से ले लेके हटत जाए, नहीं तो होली के समय है और कस्टमर हमरे के यहाँ आई है, तो आपे लोग ना हटिए तो और कैसे केहू आई? हाँ तो अबिरिया का भाव बोलत रहे? 20 रुपया पाव बहन जी, चाहे जौन कलर ल्या। अरे ये दादा रे दादा, इतना महंगाई, 20 रुपया, 30 रुपया पाव अबीर बिकत बा। 5-5 रुपया, 2-2 रुपया के लाए लाए हमरे लोग खेलत रहे हैं, इतना महंगाई होइ गई बा। जाओ ललका जिज्जी, तू कौने दुनिया में जियत हऊ? कुल चीज के महंगाई बा तो अबिरिया के महंगाई ना होई? वो होली के सीजन में अब 5 रुपया, 2 रुपया वाला जमाना लइके आवत है। और जल्दी जल्दी खरीदत जा, चलत जा घरे, हमरे लाग बा पियास बहुत तेज से, तनी जल्दी करत जा। ये दुकान वाले भैया, चाहे जौन है तू 40-40 रुपया बेचा पाव, चाहे 20-20 रुपया, 30 रुपया पाव बेचा, हम्मे तो तुम्हें 10 ही रुपया पाव दिए के पड़ी। और जितना तोहरे पास कलर हुए, कुल हमरे खातिर पाव पाव भर तौल द्या। जाने, हम 10 रुपये से ज्यादा ना देबे। अरे बहन जी, इतना थोड़े ना मुनाफा रहत है हमरे सबन के, हम ना दे पाएब 10-10 रुपया पाव, हमार घाटा होइ जाई तब तो बहुत ज्यादा। ए पिचकारी वाले भैया, तू ना जनते हमरे सबन के बोहनी केतना नीक होत है। अगर तू हमरे सबन का 10 रुपया पाव दई देबा, बोहनी कई लेबा, तो दिना भर में तोहार पूरी दुकनिया चट्ट होइ जाई। बिहान तुहे नवा माल भरावे के पड़ी, जान्या। तू अबहिन ना जनते, एक दाँव बोहनी करा के देख ल्या। हमरहू सबन का चाही, जितना तोहरे पास कलर हुए, हमरहू सबन का दे दे पाव पाव भर 10 रुपये में। हाँ पिचकारी वाले भैया, हमहू के दे दे पाव पाव भर कुल। ठीक बा बहन जी, आप सबके खातिर कुल तौल देइत है पाव पाव भर। अब सुबेरे के टाइम है, बोहनी के टाइम है, के झिक झिक करे। अम्मा, लाई दा हमरे खातिर पिचकरिया लाई दा। हम पे कुल तू खरीद लेबू, पैसवा खत्म कर देबू अम्मा, कुल अपने खातिर खरीद लेबू, एक ठो पिचकरिया हमरे खातिर लाई दा अम्मा। ई करेठवा जब आ जात है मोरे साथ में, तो एकदम हमें कचुआई दियत है। अब तो कहिया जाया हमरे साथे कहीं बार बाजारे, पता लागी। देखत ना है इतना महंगाई, कुल इतना महंगा महंगा सामान मिलत बाय। पन्नी ले दिए बा, वही पन्नी में कलर भर भर के सबके ऊपर मारेउ। पिचकारी पिचकारा ना मिलियो, ज्यादा जिद करबा तो मारब, जाए गिरबा बगीचा में, जान्या। नाहीं अम्मा, नाहीं, हम पन्नी वाला ना खेलब, हम बहुत ऊ पन्नी वाला तू अम्मा दे दे दे, उमिया ले खरीदबे हम पिचकारिया डोरेमोन वाला चाहे जौन वाला, हमरे खातिर अच्छा पिचकारी ला, हमें चाही अम्मा। कितने के बा भैया, पिचकारी वाले भैया, ई पिचकारिया कितने के होई, डोरेमोन वाला कितने के होई भैया? बहन जी, डोरेमोन वाला पिचकारिया 500 रुपये के होए, 1 साल ले लिया, 4-5 साल के छुट्टी। अच्छा आओ पिचकारी वाले भैया, तू हमरे सबन का बहुत ठगत हया, जानत हया ना? तो जौन देखत है इतना मनई आहिन इकट्ठे, तो सोचत है ठग लेई, इकट्ठे कमाई लेई, बहुत ज्यादा तू ठगत हया। अरे तोहरे सबन जानत हया ना, हम जानित है बहुत तोहरे सब दुकान वालन का, जानत है लड़कवा जिदियान बा, चाहे जितने में बताइब लइ लिहैं, लेकिन हमन के ना होई, भले हमार लड़कवा रोई, लेकिन इतना महंगा हम ना लेबै। अगर हमें 100 रुपया में दिए के होई तो दइ देव, लइ लेई, नहीं तो रहइ देव। हाँ जिज्जी, सही कहियो, जानत है ना कि लड़कवा जिदियान बा, बिना लिहे छोड़ी ना, रोवा करी, यही नाते वही का फायदा उठावत हैं पिचकारी वाले भैया। नाही नाही बहिन जी, ई अबीर ना होए, पिचकारी होए। अबीर रहा दइ दिहेन, एहमे हमार तनको नफा ना होई, हम ना दे पाई 500 रुपया के चीज 100 रुपया में। जा भैया, तू धरे रहा अपन पिचकारी, जात हई, हमरे सबका ना चाही पिचकारी इचकारी। हाँ, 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 हमें पिचकारी ना दिलावत है ना, हम बप्पा से बोल देबे, हाँ, हमें पिचकारी चाहिए, हाँ। ए करिठऊ, जाए के बोल दिया अपने पप्पा से, तोहरे पप्पा के हम डेराइत नाय। इतना रुपया दइ के हमें ना भेजे रहिन, 500 रुपया ली दिहे रहिन है, का का वही में लइ लेबै, जब बताई दे, इतना ना डेराइत तोहरे पप्पा का। हे भौजी सुना, इतना ना हमरे भतीजवा के रोआवा डांटा जानू, अबहिन ओकर बुआ बैठी हैं, तू ना देवइबू तो का भय, हम हई ना, हम देवाई देबै। हे भैया निकाला तो, का चाहे, कौन चाहे तोका बाबू, उहे डोरेमोन वाला ना, निकाल दे भैया तो, चाहे जितने के होए, दे हमरे भतीजा का डोरेमोन वाला पिचकारी। हमार बुआ कितनी अच्छी है, हम्मे दिलाए रही डोरेमोन वाली पिचकारी। देखो मम्मी, देखो मम्मी, कितनी निक हईन हमार बुआ। अब चला भौजी की और कुछ खरीदे के बा, कितना खरीदारी करबू, होई गई कि ना तोहर खरीदारी? हाँ, हाँ, चुलबुली बहिनी, चला, चला, होई गए। आ का काव खरीदे, 500 रुपया में कितना काव खरीद लेबे, चला। हे जिज्जी, हे कुल तो होई गए खरीदरिया, लेकिन भूख हमरे बहुत तेज से लाग बा। चला कहीं टिकिया उकिया खाई लिहा जाए। चुलबुली बहिनी है, इन साथ हमा में वनहु खियाई दिया जाए। ये दखिनाही बहिनी, मन तो हमरो बहुत कहत बा चाट फुल्की समोसा खाए का, लेकिन काव करी, हमरे एको रुपया बचा ना बा, कुल खतम होई गए बा। अब अगर दे दे 200-400 रुपया उधार, तो जौन है चली दुकान पे फुल्की चाट के खाई, और का कहथिन ले लिहू बाद में। अरे अब भैया, ई मोटकी बहुत होशियार बा, कुछ कहा तो तुरंत उधार मांगत है। अब भैया बहिनी लोग दिए ते ना, चाहे जब ले ले, एको रुपया वापस ना करी। लेकिन अब का करी, मुँह से हमही निकारे है, देही के पड़ी, तनी घाटे सही, काव करी भैया बाबू बहिनी लोग। का भा दखिनाही, कुछ बोलियो ना है? आ काव करी जिज्जी, पैसवा त हमरहू लगा थोड़े बचा बाय, लेकिन का करी, अब जौन है जहाँ दू प्लेट खाए का, तहाँ चला एक एक प्लेट खाए लेवा जाए।